कुमारी अपने राजभवन में पहुंच चुकी है बाबूजी। हाँ। घूम घूम के चारों तरफ देख रही है। हाँ, हाँ। सारा आराम मिला बा, सब कुछ सुख मिला बा। हाँ, हाँ। मगर एक बात की चिंता उनके दिल में हमेशा रहती है। वो कौन चिंता है भाई? और चिंता काहे बदे रहती बा, नाहीं मालूम बा? काहे का? रानी के उम्र 16 बरस और राजा के उम्र 60 बरस। हाँ, तो बड़ी चिंता है भाई। यही कारण से राजकुमारी फुलंदे के दिल में चिंता रहत है बाबूजी। सही है बा। लेकिन कहना बा कैसे? अरे बुढ़वा बलम उठे न दरसे, रानी चढ़ी जवानी तरसे, भीजे अंग अंग रस बरसे, तरसे मूड़ पकड़ के फूलंदे पछता। अरे फूलंदे पछताए भवन मा कैसे बीते उमरिया हो, फूलंदे पछताए भवन मा कैसे बीते उमरिया हो। लाए गवन भवन बैठाए पिया न ले खबरिया हो। सारी रात निहारे रानी बैठी खोल के मरिया हो। कतहो भोल में चला जाए तो कहारे पकड़ कमरिया हो। कतहु भूल में चला जाए तो कहारे पकड़ कमरिया हो। पानी बिना ताल मा जैसे तड़फा करे मछरिया हो, वैसे दिन रानी के गुजरे तड़फा करे गुजरिया हो। पहले रानी के लड़िका पूरन के सुना जिगरिया हो। चल बगिया घूमै की तैया पूरन के तैयारिया हो। चल बगिया घूमै की तैया पूरन के तैयारिया हो। जटा कटार पूरन बांधे पहुँच गए फुलवरिया हो। बड़ी अचानक पूरन मल पे रानी के नजरिया हो। लगते रहि गए पूरन मल का रानी के दांत कटरिया हो। लगते रहि गए पूरन मल का रानी के दांत कटरिया हो। काय पछाड़ा गिरी पलंग पे रानी महल भितरिया हो। काय पछाड़ा गिरी पलंग पे रानी महल भितरिया हो। शायर माधो राम लिखे भायन के काव्य दरिया हो। ए मास्टर, इधर से पूरनमल घोड़ा पर सवार होके बाबूजी बगीचा की तरफ घूमे निकला है। कौने बगीचा में हो? बगीचा नहीं, बगीचा की तरफ। अच्छा, अच्छा। और राजकुमारी अपने अंडा पे बैठी बा। कौने अंडा पे? अंडा अपना ही तोरी खोपड़ी बैठी बा, यानी छत के ऊपर बैठी है बाबूजी। हाँ। और इधर से जब पूरनमल जा रहे थे तो अचानक राजकुमारी फुलंदे के नजर पूरनमल के ऊपर पड़ गई भैया। हाँ, हाँ। और पूरनमल का देख के मोहित हो जाती है। उल्टी पुल्टी होएला। उल्टी पुल्टी नहीं, थोड़ा निमोनिया पकड़ ले रे। तो मोहित माने का? हट। ए, मोहित माने नाहीं पता बा? हाँ, हाँ। राजकुमारी फूलंदे पूरनमल का देख के उनके ऊपर दीवानी हो जाती। अच्छा। हे, हाँ, हाँ। लेकिन लिखा, कवि जी को लिखना क्या पड़ा? कैसे? हरे राम महल के भीतरा, ओहो। हे महल के भीतरा, हरे लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। हे लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा, लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा, लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। और देख बगीचा में पूरन का फूलंदे महारानी। वाह! अरे आशिक भई बेटवा के ऊपर, हर रानी भई दीवानी, हो धानी सोचे अपने मनवा महल के भीतरा। धानी सोचे अपने मनवा महल के भीतरा। धानी सोचे अपने मनवा महल के भीतरा। ए धानी सोचे अपने मनवा महल के भीतरा। धानी सोचे सोचे अपने माना महल के भीतरा। अरे सोचे अपने माना महल के भीतरा। अरे सोचे अपने माना महल के भीतरा। और रति के पति कामदेव है रंभा के सुर राज। वाह। और बसी सुरतिया हिया मा रानी, और छोड़ लाज लिहाज, आवाज डोला बाई मानवा महल के भीतरा। आज डोला बाई मानवा महल के भीतरा। आज डोला बाई मानवा महल के ए, आज डोला बाई मानवा महल के भीतरा। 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 और कहाँ गया तू निर्मोहिया, दई के हमें दर्शनवा। वाह। और चढ़ी जवानी महक माती, और निरखी तोर यवनवा, कहिया देब्या दर्शनवा महल के भीतरा। कहिया देबा दर्शनवा महल के भीतरा। कहिया देबा दर्शनवा महल के भीतरा। कहिया देबा दर्शनवा महल के भीतरा। लड़िका पूरन से नयनवा महल के भीतरा। लड़िका पूरन से नयनवा महल के भीतरा। लड़िका पूरन से नयनवा महल के भीतरा। और खाए पछाड़ा गिरी पलंग पे, कहाँ गया निर्मोहिया। और कामत बान लाग रानी के, अरे निरखी तोहरी रहिया, अरे कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। ए, महल के भीतरा, ओ महल के भीतरा, कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। प्रिय मास्टर, राजकुमारी फुलंदे के ईमान गड़बड़ाए चुका बा और आधी रात के समय दासी को बुलवा करके पूरनमल के पास खबर भेजत बा। वाह। लेकिन कवि जी को लिखना क्या पड़ा? अरे रानी हाथ मींज पछिताए, और पूरनमल की याद सतावे, तुरतई दासी का बोलावे, आधी रतिया मा तुरतई दासी का बोलावे। आधी रतिया मा तुरतई दासी का बोला, आधी रतिया मा तुरतई दासी का बोला। ए, आधी रतिया मा तुरतई दासी का बोलावे, आधी रतिया मा तुरतई दासी का बोलावे। आधी रतिया मा तुरतई दासी का बोला, आधी रतिया मा तुरतई दासी का बोलावे। और दासी दाखिल होई के आए, अरे रानी गले लिए लगाए, बिगड़ा काम दिया बनाए मोरी सखिया ना, बिगड़ा काम दिया बनाए मोरी सखिया ना, बिगड़ा काम दिया बना, मोरी सखिया ना, बिगड़ा काम दिया बना। अरे होई के घोड़े पे सवार, अरे आए बगिया मझार, लड़ी गए पूरन से हमार सखी अखिया ना, लड़ी गए पूरन से हमार सखी अखिया ना, लड़ी गए पूरन से हमार सखी अखिया ना, लड़ी गए पूरन से हमार। राजकुमारी फुलंदे दासी से कहने लगी कि आप जा करके पूरनमल को हमारे पास बुला के ले आओ। लेकिन कहा कैसे बा? अरे दिया सैया से मिलवाए, अरे नाही दियबै जान गवाए, नाही तो लियबै लगाए आपन फसिया ना, नाही तो लियबै लगाए आपन फसिया ना, नाही तो लेबै लगा, आपन फसिया ना, नाही तो लेबै लगा। ए, आपन फसिया ना, नाही तो लेबै लगाए, आपन फसिया ना, नाही तो लेबै लगाए। आपन फसिया ना, नाही तो लेबै लगा, आपन फसिया ना, नाही तो लेबै लगा। ए भैया, इतना सुन करके दासी राजकुमारी फुलंदे से जवाब का देती बा। कैसे? अरे दासी कहे सुना सरकार, अरे आहे पूरन मन सरदार, लागे बेटवा तोहार तो महतरिया ना, लागे बेटवा तोहार तो ए महतरिया ना, लागे बेटवा तोहार तो महतरिया ना, लागे बेटवा तोहार ना। और तोहरे सवत क लड़िका रानी, और जेकरे ऊपरा भई दीवानी, लागे अगिया यही जवानी पर चकिया ना, लागे अगिया यही जवानी पर। हर शायद पूरन का बोलवैबो, हर सरग मा नाई ठिकाना पैबो, रानी तू कटाए लेबो कुल के नकिया ना, रानी तू कटाए लेबो। ए भैया, इतना सुन करके दासी राजकुमारी फुलंदे के समझावत बा। दासी कहत है, रानी, ई बतावा, हाँ, हाँ। तुम्हारा दिमाग खराब है क्या? बहुत ज्यादा। जेकरे ऊपर तू दीवानी भया, तोहार बेटवा लागे। हे, हाँ। लेकिन इतना सुन के राजकुमारी फुलंदे गुस्सा जाती भैया। वाह। लेकिन कहत कैसे बा? कैसे? हे, हर सवत के बेटवा पति समान। हे मास्टर, राजकुमारी फुलंदे दासी को समझा रही है कि जा करके पूरनमल को हमारे पास बुला के ले आओ। वाह! अरे रानी कहे न पढ़ा पुराण, अरे सवत के बेटवा पति समान, लावा बालक से करावा मुलाकातिया ना, लावा बालक से करावा। ए, मुलाकातिया ना, लावा बालक से करावा मुलाकातिया ना, लावा बालक से करावा। मुलाकातिया ना, लावा बालक से करावा। मुलाकातिया ना, लावा बालक से करावा। अरे खाल खिंचाए भूसा भरवैबे, अरे नंगी महल के बीच घुमैबे, राजा से करौबे तोहरो ससतिया ना, राजा से करौबे तोहरो ससतिया ना, राजा से करौबे तोहर ससतिया ना, राजा से करौबे तोहर। अरे सुन के रानी के फटकार, अरे दासी मन मा करे विचार, होई गई जाने का तैयार, मारी मतिया ना, होई गई जाने का तैयार, मारी मतिया ना, होई गई जाने का तैयार, मारी मतिया ना, होई गई जाने का तैयार। अरे फिर गे मतिया जाने का दासी होई गे तैयार सुना, फिर गे मतिया जाने का दासी होई गे तैयार सुना। पहुँच गई पूरन के कमरा, हल गए खोल केवाड़ सुना। पासा चलत रहे पूरनमल बाली बार कुमार सुना। हाथ जुवर के खड़ी दासी रोवे छोड़ पुकार सुना। हाथ जुवर के खड़ी दासी रोवे छोड़ पुकार सुना। रोवे रोवे बतिया कहै लागी हे पूरनमल सरदार सुना। तुहै बलाए रही महलन मा मौसी आज तुहार सुना। नायो नियतिया है बचने का रानी आहे बीमार सुना। चल के आज दियक आवा नहीं दाव पर सरकार सुना। चल के आज दियक आवा नहीं दाव पर सरकार सुना। छोड़ के पासा पूरनमल चलने का भई तैयार सुना। तब बोला माली के लड़िका माना बात हमार सुना। जब से मौसी तोहरो भैया आए हैं ससुराल सुना, तब से महलन मा भैया बोलवाई कहियो बार सुना। तब से महलन मा भैया बोलवाई कहियो बार सुना। पूरन लड़िका माना बात हमार सुना। नाय बोलाइन महाराज का चिंता है अपार सुना। और रात समय 12 बजती है, भैया कुछ करा विचार सुना। तर से मूड़ पकड़ के फूलन दे पछताए।